बाबा मंगुरे, तू चला जाबा भैया, घरा बहुत सून लागे बेटवा। तोरे रहे से घरा भरा रहत रहा बाबू। हाँ, सुग्गू मुग्गू। हाँ, माला, लेकिन का करी नतिया, उ पठवे के ना मना कहता है। लेकिन ना तू का पठई, तो फिर बंतवा कैसे फेरा जाए? जा मानाती। 10-12 रोज ओसे कहबे हम, ढोकाही से 10-12 दिन रहे चली आए। हाँ, ना माँ जियरा लागे, नहीं अपने नतीवा के पिछुआ यही दिन भर लागी रहित, बाधी रहित। टाइम के पता ना रहत, हमार समय बीत जात। हमार लाल रे, हमार लाल, नजर नजर उतार दी अपने भैया के, नहीं राही बाटे कहूँ हमार लल्ला टनाई जइहैं। हमार बाबू रोवा ना, तो सुग्गू मुग्गू ना रोवा, बता मतरिया आवती है। का जनी का करती बा, यो भतार काटी, कानी के तरे देर तक तैयार होती बा, या का लालिन लिपस्टिक नाही चखनी होता है, का जनी का करत है। हम ऐसे उबियाए गए न करे मेकअपवा से भतार काटी से। करे दुलहिनिया, अरे रुआवत बाय रे, भुखान उखान होए, तनी जल्दी आओ। अरे वहरिया का लखती हाथ, जिहनकन के दुलहिन, मने गदहरवा यहरी रोवत बा, तू आपन सूटकेसिया ताकत यह, तनी बेर में जो तैयारो होई के निकरू, तो भतार काटो आपन अटैची और बक्सा और गाड़ी लखत यह। अरे मम्मी जी, देख रही हूँ मेरा सारा सामान अच्छे से एडजस्ट हो गया कि नहीं, क्योंकि लंबा सफ़र है, एशिया तक जाना है, तो आप समझ ही सकती हैं लंबे सफ़र में कितनी दिक्कत होती है। लेकिन आप क्या समझेंगी, आपको कुछ नहीं पता चलता। अरे मम्मी जी, ये तो चुप हो गया मुझे देखते ही। हाँ, भतार काटो, तू जौन इतनी सुंदर या जौन ललिया लिया चखने है ना, वह देख के जाना है नतीवा हमार चुप होइगा। यह चाहबे करत तू का दूध दूध न पियावे के परे, वैसे तू नहीं पियावे चाहतू, उहे निप्पुलवे दिया तू हमेशा, उहे निप्पुल हमेशा। और जात यहाँ हम बता दिए थे, दूध इनका छोड़ायो ना, दूध इनका पियाए जाओ। महतारी के दूध लड़का ताई बहुत फायदा करत, बहुत फायदा करत, यह जान लिया। 36 रोग काटत है, बहुत बीमारी से लड़े के शक्ति मिलत है गदहरन का, नहीं तो ऐसे हो जइहैं पतर टिड्डा, दूध टूटा हो जइहैं हमारे भैया, दूध टूटा ना किहू हमरे भैया का। एका हम बताए दियत ही, नाहीं त हमसे बुरा केहू होए ना, का जान लिहू। अरे बड़की जीजी, मने दुलहिन कहूँ जात वात हई का? हाँ बहिनी, हाँ, मने इनके बनता फेरे के रहा बहिनी, हम कहेन बहिनी फेर दी फगुइया के पहिलवा, नाहीं बहिनी होलिया होलिया लाग जाई, वारी खरवास वरवास शुरू होइ जाई बहिनी, दकाव दकाव लागत है बहिनी, तो फिर बहिनी जाए ना पइहैं, इनका जानती नहीं यहाँ एशिया में बहिनी इनके घर है, तो इनका जाऊँ बहिनी 2-4 रोज लागे, 2-4 रोज आवे में लागे। यही गड़िया से जाती हैं बहिनी, फ्लाइट व्लाइट के टिकट मिलबे ना अब प्लेनवा व्लेनवा के बहिनी, जौन हवैया मुड़ा के लई जात है। अरे जीजी, चला बढ़िया किहू जाड़वा में, और यह जाड़वा में तो सफर करिहैं तो नतीवा के बीमार हुए के डर लागत है। हाँ, नहीं तो देखभाल करिहैं। आ दुलहिन तो खूब सज धज के जाती हैं, वह अपने मम्मी वाली धतिया पहिरे हैं, इनका मम्मी इनका धतिया दे दी का या का? हाँ, हाँ, ललका दखिनहा चाची, आप लोगों को क्यों ऐसे लग रहा है? दे दी हैं तो मुझे दे दी हैं। क्या मैं अपनी मम्मी की साड़ी नहीं पहन सकती हूँ? आप लोग ना, ये बस गाँव में यही परपंच होता रहता है, ये आपकी मम्मी दे दी, वो आपके पापा दे दिए, आप सासू माँ की पहन लिए, आप ननद की पहन लिए, यही सब आपको जलस फील होता रहता है। पर चलिए, नमस्ते करती हूँ और मैं बैठती हूँ, नहीं तो फिर मुझे बहुत देर हो जाएगा। अरे ललका जीजी, मने झिनकू क पतोहिया नइहरे जाती बा, तो इतना सज धज के जाती बा। मने मने ससुरे आवत तो सज धज के, 16 सिंगार मेकअप कई के आवत है, नैहरवा में इनके के देखे, कोनो बॉयफ्रेंड रेंड है का ललका जीजी? का दखिनाही फुसुर फुसुर करत है रे ललकी कनवा में, जौन कहत हुए जोर से कहो। अरे मोटका जीजी, कुछ ना, बस यह मने कहत रहन कि दुलहिन भारी मेकअप वेकअप किहे है, एकदम ब्राइडल मेकअप, ब्राइडल। मने इतना मेकअप त शादी बियाह में कीन जात है, मने नैहरे जाती है त इतना मेकअप का। वैसे मने हल्का मेकअप कई लियत, बिंदी सिंदूर चूड़ी उड़ी मने, और लिप लाइनर वाइनर लगाए लियत जीजी। मने इतना गाढ़ा गाढ़ा मेकअप, इतना जान लिया कि HD, full HD makeup किहे हैं जीजी। त ई फुल HD makeup जीजी नैहरवा में के देखी, कोनो बॉयफ्रेंड रेंड है का? दखिनहा चाची, आप चुप रहिए, आप बहुत ज्यादा बोल रही हैं, नहीं तो फिर मुझसे बुरा कोई नहीं होगा। मम्मी जी, इनका जुबान बंद कराइए। अरे दुलहिन, हल्ला न परा, मजाक करती हैं, सखी सहेलर हमारी हुए हैं, तू तो छई जात हो। मम्मी जी, मजाक की भी कोई हद होती है, ये लोग तो हद पार कर देती हैं, हद पार कर देती हैं, सीमा से बाहर हो जाती हैं। ये इन लोगों का यही स्वभाव मुझे एकदम से नहीं पसंद आता। और आप कहती हैं चलो जाने दो, जाने दो, चाची सास है, चाची सास है, यही मेरी चाची सास है। ऐसे ही करते हैं आदमी तो अपनी बहू बेटियों को पहनते ओढ़ते और बढ़िया फुल HD makeup में देखता है तो खुश होता है कि चलो मेरी बहू स्टैंडर्ड लग रही है, काफ़ी स्मार्ट लग रही है। ये लोग तो मुझसे जलन ही करती रहती हैं। अरे दुलहिन, जाए दिया, छोटी छोटी बात का नाय लीन जात। मने ई बतावा, जौन है भतवा डाए रहन चुरि ग रहा, मने रोटिया ओटिया अच्छे से ढाँक दिहे हा कि नाय ढाँके हा? है नहीं तुका बिदा बिदान करत हई बहिनी, बिलरिया जाए तो दूधो धरा बा, धरे रहन। अच्छा ई बताओ, दूधवा बेटौना के अपने भरियो कि नाय? थर्मसवा में भर लिए रहा। हाँ हाँ मम्मी जी, मैंने सारा सब कुछ पैक कर लिया है, भैया का सारा सब कुछ रख लिया है, किसी चीज़ की कोई दिक्कत नहीं है और बस मैं जल्दी ही लौट आऊँगी, आप परेशान मत होइएगा। का रे दखिनाही, सास बहू में बहुत पटतिया है रे। कुछ यस करे के परे अपने सबका कि कौनो न कौनो बीज बोवे के परे। इनके तो जनी बहुत घटान है, जब से जिज्जी नात पाए हैं तब से फूल के गूलर भए हैं, इनका मिजाजे नाही मिलत। हाँ, तौ का ललका जिज्जी, तौ का फुरै कहती है। ये तो एकदम जान लिया दोनों जनी सास पतोह गदगद हैं, नहीं त। अरे ललकी दखिनाही, ऐसे फुसर फुसर करबी का रे? नतिवा जाता है, कोनो गौने ही नहीं गाए दे रे। आज हमार पतोहिया जाती बाय बनता से, तनी शुभ शुभ कुछ गाए वाए दे। अरे जिज्जी, काहे न गौबे? गनवा तो जरूरे गौबे जिज्जी। चला जिज्जी, जो कहती है फिर एक ठो गौने ही सुनाए दी। हे ललका जिज्जी, सास बहू वाला सुनावा, सास बहू वाला, जौने जिज्जी के ना जियरा बरी बरी जाए, पतोहियो जरी जाए अपने सबसे। हाँ रे दखिनाही, उहे गौबे करब, और का कोनो सोहर वोहर थोरो गौबे। आज ऐसा गाना गाऊ ना कि जिज्जी और पतोहिया के बीच में ना, यह जान लिया कि दुश्मनी के बीज फूट जाए, बीज। हाँ तो जिज्जी, कान खोल के तैयार हो जा, सुनावत ही। जिंदगी एक सफर है सुहाना, आया सास बहू का जमाना। जिंदगी एक सफर है सुहाना, आया सास बहू का जमाना। उडलई उडलैया, उडलई उडलैया, उडलई उडलैया, उडलई उडलैया। सास कहे बहू आएगी जरूर, सास कहे बहू आएगी जरूर, आकर खाना बनाएगी जरूर। देखो सास बना रही खाना, आया सास बहू का जमाना। उडलई उडलैया, उडलई उडलैया। जिंदगी एक सफर है सुहाना, आया सास बहू का जमाना। देखो सास बना रही खाना, बहू लेट के गा रही गाना। हो जिंदगी एक सफर है सुहाना। अरे बहिनी, बैठ के गावा, बैठ के, बहुत सुंदर गौनई बाय हो ललका दखिनहा। हाँ ये जिज्जी, ऐसे सही बाय। सास कहे बहू आएगी जरूर, आकर पोछा लगाएगी जरूर। सास कहे बहू आएगी जरूर, आकर पोछा लगाएगी जरूर। देखो सास लगा रही पोछा, बहू खाने चली गई इडली डोसा। हो उडलई उडलैया, उडलई उडलैया। हो जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना, आया सास बहू का जमाना। जिंदगी एक सफर है सुहाना, आया सास बहू का जमाना। जिंदगी एक सफर है सुहाना, आया सास बहू का जमाना। सास कहे बहू आएगी जरूर, आकर बिस्तर लगाएगी जरूर। सास कहे बहू आएगी जरूर, आकर बिस्तर लगाएगी जरूर। देखो सास लगा रही बिस्तर, बहू देखने चली पिक्चर। हो जिंदगी एक सफर है सुहाना, देखो सास बहू का जमाना। सास कहे बहू आएगी जरूर, आकर आटा लगाएगी जरूर। सास कहे बहू आएगी जरूर, आकर आटा लगाएगी जरूर। देखो सास लगा रही आटा, बहू करके चली गई टाटा। हो जिंदगी एक सफर है सुहाना, देखो सास बहू का जमाना। जिंदगी एक सफर है सुहाना, आया सास बहू का जमाना। उडलई उडलैया, उडलई उडलैया। अरे बहिनी, बहुत सुंदर गायो। अरे वाह ललका दखिनहा चाची, आपने तो एकदम रंग ला दिया, रंग मेरे जाने के समय में। वाह ललका दखिनहा चाची, thank you, thank you so much ललका चाची। हाँ तो दोस्तों, इनका सास बहू तो गौनई पसंद आइगा। आप सबका पसंद आई कि ना, कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताइए। आज के वीडियो यहीं तक रहा। वीडियो पसंद आवा होए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिए और वीडियो का ज़्यादा से ज़्यादा अपने रिश्ते नातेदारी में शेयर करिए। तो ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखे के लिए सब्सक्राइब करिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। तो चलिए मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा, टेक केयर।